जल्दी जल्दी भागा मम्मी, हमरे टट्टी लाग बा, चला हमें टट्टी कराए लावा। रुका रहा बेटवा, तिनची देर और खड़ा रहा, बस इहे माज ली। सब जनी पियल पियल चली गई, हमरे जीव का धई उठा। काहे मम्मी, तोहिन रोज रोज इतना बर्तन माजत हू, अम्मा धई दिया करा, अम्मा माजा करे, सबके अम्मा माजत ही, और तू अकेले माजत हू बर्तन। का करी बेटवा, तोहार बाप बेईमान वैसे बा, भगवती काटा, भगवती के मुँह का जाए लायक नाही, हमका ही माजे धोवे के ना पड़ता। कही थी एक ठो माजे वाली लगवाए दिया, मुला नाय सुनते बेटवा। चला मम्मी जल्दी चला, हमें कराए लाओ, नहीं तब मैं नहीं पहनते हुए मांगी मालम। जा देखा जा दुआरे अम्मा बैठी हुई है, का करती हुई है। यही बरसते पानी में अब्बे लइके जाए के परे, हम आपन धोतियो उतार दे है। जा अम्मा हुई है दुआरे, उन्हें कह दिया ले जाए कराए के लावे। का आए अम्मा कराए के लावे? कब्बे से अम्मा अम्मा सुनत ही, जब से माजे बैठी है तब से भनभनात ही है। का भनभनात ही बूढ़ा, कुल घरे पियल पियल चला जात है, खाचा बर्तन धोए उठात है, ना कि केहू धोवाइन ले बतावा। धोए तो कम से कम लेवे करा, तनी बूढ़ तो ना हो गया है। हाँ, जबान कुछ ज्यादा ही चले लाग, हमका लागत बा ना, कैंची लेके एक आध दिन तहार जीभ कतरे के परे। हाँ? अपने बाप केतना बड़ा औकात वाला पैदे ना भवा बूढ़ा कि हमार जीभ कतर दे, समझियो? मुँह बना बाय बोले के ना तो बोलब, हिम्मत हुए तो जीभ कतर के देखा, औकतिया तोहार खींच के बूढ़ा हथवा में धई देबे। माजा चाहे न माजा, समझियो? हमार अकेल पेट बाय, एक ठो तोहार बेटवा बाटे, बिटिया बाटे, तू बाटो। तुहिन कुल घरे दिन भर सुबेरे से लेके संझा ले नाश्ता आए, पानी आए, कहूँ मैगी, कहूँ चाउमीन, कहूँ चटनी अचार, कहूँ समोसा, कुछु न कुछु हमेशा चुरुर मुरुर मुँहे चले के चाही मुसवन की ना। तो बर्तन न जूठ होए, और बर्तन माजे बूढ़ा, हैं? और खाए पतोहिया जूठ करे। तुहिन कहिया से बूढ़ी हम देखे न बही, जवन जवान ऐसे गाँव भर में टहरा करा तू। एक ठो के दहरा टट्टी लागबे, लड़ाई चली आई, ना के लई जाए कराए लावा। हाँ, हम लई जाए कराए लाई। जब तू खोले आपन टहरतिया तो लई जा अपने बेटवा खगा के लेके चली आवा, समझियो? अब खोले टहरत ही बूढ़ा, तू जहाँ से बोलत यहाँ हुआँ हम समझत ना है। समझत यहाँ तो समझा करा। बतावा, दुआरे बैठ के मुहारे तू माजत यहाँ आए, ई ना सोचत यहाँ केहू आए जाए पर एब्बे देख ले तो काव कहे आए। एक ठू कट्टी बनियान पहिन लिहू, दुपट्टा धइ लिहू, मूड़े पुहो ना डालू, झांगड़ा पहिन के बैठ गऊ माजे, हैं? और धतिया पहिन के माज ले हो तू काव होई जात। जा बूढ़ा, तू जिंदगी भर ना, जिंदगी भर तू दूसरे दुनिया देख के लइके चलबू। हे वै काव कही, हे वै काव कही, यही सब में तोहार जीव रहत है। इतनी गर्मी परत बा, इतनी गर्मी में चूल्हा पे खाना बनवत है, पूरी अंधोरी सड़ जात ही। और ऊपर से कहत यह ऐसना है बस, हम इहे पहिन के माजब, जेका देखे खोए देखे, और ना देखे खोए तो अपन आँख फोड़ लिए। लागत बा हमका कि अब झिनकुआ के लगा फोन कइके और तुहका एक आध दिन ना बल भर ठोकवावे के पड़े। अब की आवे ना उ कमाई के, तो अब की तुहे बिना लतियाए जाए ना। अब की चाहे देख लिहू तू, अब की हम ऐसे पहाड़ा पढ़ब ना कि अब की तुहका उ लतियाइन दे। कवन पहाड़ा तू पढ़बू बूढ़ा? अब वो हमरे अंडर में है, अब तू कुछ ना कह सकती हो। हमरे बहुत जोर टट्टी लाग बा मम्मी, और तू यहाँ झगड़ा कर दिया। चलो हमका जल्दी से करा के लेके आवा। नहीं अपन साड़ी कह दिया ले जाए करावे, तब तो लैटरिन ना बनवाती, एक ठो लैटरिन बनवाए लिए। यही बरसते पानी में कहाँ के लेके जाई हम? ले जा बूढ़ा, बहुत नाती नाती करा तू, दिन भर पानी पियासी रहा तू चौकासी। भैया एक गिलास पानी ले आ, भैया एक गिलास पानी ले आ। अब बेचारे टट्टी लागी बा तो का ना ले जाती है करावे? हम ना ले जा भतार काटो, जो पैदा की हो तो ना जानी हूँ, हमरे भरोसे पैदा की हूँ। ना ले जाबू तू, ना ले जाबू बूढ़ा, है? अनहिक मुड़वा भाग दे भैया। और हाँ बहिनी, वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो का लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दिहु और ज्यादा से ज्यादा अपने बहिनी, दीदी, नानी, मामी, मौसी खिया शेयर कर दिहु।